मिस्त्री। का भय? अरे मैं तो बर्बाद हो गया भाई। बर्बाद होइ गया? हाँ मिस्त्री, बर्बाद हो गया मैं। इतना मेहनत मजदूरी करके, कर्जा लेके इसको पढ़ाया, एसडीएम बनने के बाद वो भाग गई मिस्त्री, बर्बाद कर दिया मेरे को। ए भाई, ए। ए भाई, सुन लेना भाई जरा। हाँ भैया, का हुआ है हो? का बुलावत हा? अरे भाई, कब से बुला रहले, सुन नहीं रहले भाई तू। हाँ, हाँ, काम बताओ, डायलॉग बाद मारा। अरे भाई, गुस्सा काहे के लिए हो रहले? मैं ये पूछ रहा था भाई, छोटा मोटा किधर काम मिल जाता तो अच्छा था यार। हाँ, हाँ, काम मिल जाए, टेंशन जिन ला। आज दिवाकर खियाँ काम होता है, मिस्त्रियो मिले रहा, हमसे कहत रहा लेबर की जरूरत बाटे, जा उसे मिल ला, काम मिल जाए। चलेगा ना भाई, काम कोई छोटा या बड़ा नहीं होता भाई, कौन सा भी काम दिला दो भाई, काम करेगा। अरे उधर मुंबई में करता था भाई, उधर पानी पूरी की दुकान पे भाई पलेटी धोता था, तो इधर लेबरई करने में क्या जाता भाई, दिला दे बस भाई खाली। भाई, भाई, चल ना भाई, चल दे, दिखा देना मेरे को भाई। अरे प्लीज भाई। टाइम ना है, जा, काम बता दे, जा, ले, जा। अरे मेरे को इधर का इतना मालूम नहीं भाई, चल के एक बार बता देना खाली भाई, मिला दे बस खाली, तू बात करा दे बस, नहीं, चले। इतना टाइम ना है। अरे शाम को पार्टी देंगे ना भाई, पार्टी देंगे ना भाई शाम को। अरे यार, जा बतिया ले, दिमाग हमारे जिन चाटा, जा। हाँ, जा रहले भाई, काहे के लिए इतना भड़क रहले? इतना बता दिया, बहुत मेहरबानी कर दिया तूने भाई मेरे ऊपर। हाँ, हाँ, अभी जा रहले भाई, खुद ही मैं देखता हूँ। हाँ, जा। अरे जल्दी ले आओ रे, देखा था सरव चिउटी है। अरे लच्चा कमाई कमा भरा है, ये चला जा यार। ये, जल्दी लाए। ओ मिस्त्री, ओ सुनो ना भाई, जरा एक मिनट सुन लो। अच्छा, आवत है, आवत है। आइ गए, आइ गए। हाँ भैया, बोला। अरे मिस्त्री, मैं क्या बोल रहा था कि तुम्हारे पास काम भी रहेगा तो दो ना मेरे को। काम? हाँ। अरे यार, तू काम करे ले आया भाई साहब, देखत है हट्टा कट्टा इतना साइकिल, अरे यार भैया यार, चश्मा उश्मा लगाया यार भाई साहब, मजाक करता है। अरे दिखावे पे मत जाओ मिस्त्री, मैं भी लेबर ही है। उधर मुंबई में पलेटी धोता था, इधर हेल्परी करने में क्या जाता है मेरे को? मेहनत बहुत बा भाई, कइ न पउबा मालिक। अरे कर लेगा मिस्त्री, एक बार भरोसा तो करो, एक बार काम दे के तो देखो। जब यार तू इतना कहते ही है, तोरे पर भरोसा हम कइ लेते ही। काम भैया लेबरई वाला काम बा। चलेगा ना मिस्त्री, चलेगा लेबरई का काम। क्या मैं सोच रहा कि मेरी बीवी पढ़ने में तेज है जरा, क्या उधर से काम छूट गया है तो मैं भी इधर रह के इसको पढ़ा दूँ। तो भी कोई भी काम ही मिलेगा मेरे को, मैं करके इसको पढ़ाएगा। पढ़ने में बहुत तेज है, सोच रहा हूँ पढ़ा लिखा के इसको सरकारी अफसर बना दूँ। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। ठीक बात है बाबा, तब काम पे जुट जा जुए। हाँ, ठीक है मिस्त्री, चलेगा। यहाँ, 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 यहाँ। हाँ मिस्त्री। एका लिया जब भाई काम पे लगाए थे। जा। ठीक है? हाँ। चला। हाँ, चल। जा, चल। आवा। आवा। देखा था? वो गिट्टी तू लियावा है और हम बालू हम लेके आवत है ना, और एक सीमेंट बोरी लेके आवा, ये मिला हुआ। और हे चश्मा जो लगा है, ओका निकाल ना, तोका पागल कहिहैं सब। नहीं, ठीक है भाई, लेके आता है। हाँ, ठीक है, चलो। देखत है? हाँ, देखत है। अरे, हम ना समझ पाए, तोका समझे चाहत रहा। अरे। यार, देखा, यूं 2 फुट में। सेठ। हाँ, का हुआ, बोला? सेठ, 2000 रुपया दे देते तो ठीक था, जा रहा था प्रयागराज। का करे? वो बीवी का पढ़ाई चालू है ना, तो अभी अगले हफ्ते उसका एग्जाम है। अच्छा, ये बताओ ताई, हर हफ्ते हमसे ते 1000 रुपये, 1000 रुपये लेके जात है। अरे, कितना रुपया लागत रे तोरे मेहरारू पढ़ाई में? अरे साहब, वो बड़ी पढ़ाई है ना, तो इसमें खर्चा लगता ही है। अच्छा, अच्छा, अच्छा। तो चला, अब जाबे? हाँ साहब, अभी निकल जाता हूँ। तो ठीक बा, तब दे दे के पैसे तो मामा बताइए, हाँ? ठीक मिस्त्री। देखे रहे। हाँ, देखत है मिस्त्री, जा। अच्छा, चल। जा, दे दे। आज कौनो आवत नाहीं है। धरा गया दो पिलर और। का हो, कैसे न अकेला ही? आज उ घरे रहा ना, हम चला आए तबे। देखान ना घरे। देखान ना घरे? नहीं। कहाँ चला गए? अब हमें का पता है? अच्छा, एक काम कर, तब तहीं जुट। हम ना करब अकेले, हमार हाथ पिरात बाटे। हाथ पिरात बा? और का, उ रहत रहा, तनी हमार सहारा रहत रहा। ओकरे बले तहूँ कूदा रहत रहे? ए, त अकेले हमार हाथ पिरात, हम अकेले थोड़ी करब भैया। उ रहत रहा, तनी सहारा दादा आराम से करत रहे, दोनों मिले मिल के। अच्छा। सेठ, मैं आ गए ले। आया है तो का? चला, चला, जुटा, जुटा, तुरंत जुटा। नहीं, मैं काम करने के लिए नहीं आया तुम्हारा, ये काम छोड़ने के लिए आया है। हाँ, अभी अपना हो गया सब सही, बीवी का नौकरी लग गया है, एसडीएम हो गई हो। अभी अगले महीने उसका पेमेंट आएगा, तुम्हारा जो बाकी है ना, वो सब दे देगा मैं। एसडीएम बन गए? हाँ साहब। अच्छा। मैं जा रहे ले, हाँ? जा भैया, जा। काम छोड़ के जा रहे ले तुम्हारा। जा भैया। तोरो मेहरारू नाहीं पढ़त बे? नाही, नाही, नाही। मेहरारू ना पढ़ात, हम शादी दिन आए के रही। अच्छा, अच्छा, अच्छा। चल तब, चल जुट, हम तोर हेल्प करवाउब, का करब? चला। चल। मिस्त्री, हे देखा, देखा, का बरे? देखा, देखा, देखा। का देखी? देखा, पहले पढ़ा। एसडीएम पत्नी फरार? हाँ, नमवा पहले देखा। अरे, तो चिथरुआ है, जौन कमवा करत रहा। हाँ, तबे तो आवत ही भागत के हम। पति ने मजदूरी दिहाड़ी करके अपनी बीवी को पढ़ाया, पत्नी एसडीएम बनते ही किसी और के साथ फरार। ये तो गजब हो गए रे। तबे तो हम भागत का थी मिस्त्री। अरे, ओकरे सारा बगल लगा। 2 लाख रुपया हमरा बाकी बे। अरे बप्पा रे। कहे रहा, कहे रहा दे देब, मेहरारू सैलरी आए पहली। एक काम कर, मोबाइल पकड़, मोबाइल पकड़, चल ओकरे घरे, देखी सही है कि झूठ है। मिस्त्री। का भय? अरे, मैं तो बर्बाद हो गया ना भाई। बर्बाद हो गया? हाँ मिस्त्री, बर्बाद हो गया मैं। इतना मेहनत मजदूरी करके, कर्जा लेके इसको पढ़ाया, एसडीएम बनने के बाद वो भाग गई मिस्त्री, बर्बाद कर दिया मेरे को। जाए दे भैया, जाए दे। जवन तोहरे साथे भव ना, भगवान करे केहू के साथे न हो। एक काम करे भैया, 2 लाख रुपया हमार तू लेहे रहने पढ़ाई में, तो चला फिर से मजदूरी करे तू आवा। चला, चला। हाँ, चला गारा दे, जाए दे, जाए दे, चला। हाँ, चला। चला।